बप्पा, ये बप्पा, मने कहाँ हो? तनी चला आओ बहरवा, घर के बहरवा तनी निकरि आओ। मने हम नाई जान बूझ पाइत हन कि तू बाप हो हमार कि कौनो जनम के दुश्मन हो तू। यहाँ आओ, घर के बहरवा निकरो तू, डंडियाओ जल्दी घरा में से बाहरे। का भय? बोल, बोल सारे नहीं के हरामी कुल गोड़न, हम नाई जान पाइत हन तो काहे एतना कुल हरामीपना देखाई डारत है घर के बहरवा? का भय? बोल, बोल सारे कमीना कुल गोड़न हरामखोर नहीं के, तू काहे चार मनई का तमाशा देखाए? ई मोहरवा पहियन खड़ा होइके तू ससुरऊ गटई फारत हो, बताओ तोर का करी? मना ये तो इहे कहत है कि तोरे गोड़ो गोड़वा धई के दोनों ऐसे पकड़ के चीर दी और बहाई दी तुहें एक किनारे। ई नाय कि जाए के ससुरऊ अपने घर मा आराम से रही, दुई कौर खाई और दुई कौर खाए दी। और एतनिया गर्मी मइयन ससुरऊ ये आए के मोहरो खड़ा होइके चिल्लात हैं, गटई फारत हैं और वही मा हमहू का बोलावत हैं घमवा मा। मने देखो इनके आते, मने ये ससुरऊ जौन है घरा मा आए के नाय बतुआए सकत हैं। और उल्टे ई कहत हैं कि तू हमार बाप हो कि हमार दुश्मन हो। मने बता, बता सारे, हम तोरे साथे कौन नाइंसाफी कियन? बोल, मने हम तोरे साथे काव कई डारेन, बताओ। हे बप्पा, हम चाहे नालायक होई, चाहे हरामखोर होई और चाहे कुलगोड़न होई, वसे हम्मे नाई मतलब है। तू हम्मे जब पैदा किहो तब तू ई नाई सोचेउ कि नालायक है, कुलगोड़न है। अब जब तू हम्मे पैदा कई डारेउ तब हमार सारा नखड़ा तुहें उठावे के परी। हम जौन कहबे तवन तुहें करे के परी और जौन कहबे लावे के उ तुहें लावे के परी, और कुछ हम नाई जानित हन। अरे सारे नालायकवा, तो बतइबे तोका काव चाही? मुँह से बोल कुछ कि काव चाही, कि हम सपना देखित हन तोका तोन लाई के दई देई। बोल सारे, तोका काव चाही? मने कहो बियाह कराइ दियो, बियाह कराइ दियन तोहार, मेहरारू आइ गई तोहार, अब तुहें काव चाही? मेहरारू पाइ गयो ससुर नहीं के, मेहरारू के साथे आपन सुकून के जिंदगी काटो, मने अब तोका काव चाही? खाए पिए के कौनो टेंशन, कौनो चिंता हइये नहीं। जब तक हम जिंदा हन तुहें कौनो खाए पिए पहिरे ओढ़े कौनो टेंशन हइये नहीं, तो तुहें परेशानिया केतके है? मने कौन पहाड़ तोहरे ऊपर फाट परा कि तोहरे जिंदगी मा सुकून के नाम चीज हइये नाई है? हरदम गटई फारत रहबो मर्दे, बताओ परेशानिया काव है? मने बप्पा, जब तुहसे हम कहे रहन कि हमार बियाहवा गर्मी मा ना किहो, ठंडी मा किहो, और अगर गर्मी मा किहो तो कौनो धनिक घरे किहो, जौन की दहेज मा हमें नीक नीक सामान दे, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन कुल लाद दे हमरे ऊपर, तो तू यही गर्मिया मा हमार बियाह कर डारे और उहो गरीबे घरे बियाह कर डारे, जौन की हमें दहेज मा उ एक्को फूटी कौड़ी नाई दिहिस। अब बताओ बप्पा, एतना गर्मी है और गर्मी हमें बिल्कुल नाई बर्दाश्त है, और तू चाहे कूलर लाओ चाहे एसी लाओ, हमें गर्मी बिल्कुल नाई बर्दाश्त है एकदम से। का रे हरामखोरवा, हम नाई बूझ पाइत हन चाहत का है, तै चाहत का है? मारी तुहें यही मुखदरवा से, मारि के तोहार ससुरऊ हड्डी पसली तूर के तुहें खटिया बैठाई देई, तो चाहत है, यह चाहत है तो? सार नहीं के, तू ई नाई सोचत हो कि तुहें जौन है केउ आपन बिटिया दे दीसी, इतने बहुत बड़ी बात है तोहरे लिए। ओकरे बाद तू ओका फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन तुहें दहेज मा चाही। नालायक निठल्ला सारे नहीं के, मने बताओ, तोहार एक ठो चड्डी खरीदे भर के औकात नाई है। अगर तुहें हम रुपया ना दी तो तू चड्डी नाई खरीद पइबो और तुहें दहेज चाही। बताओ, हरामखोर सारे नहीं के, मारत मारत तोहार चमड़ी उधेर देब सार नहीं के। तू एतना बड़ा दहेज के लोभी भयो, भाग जाओ यहाँ से, ने मार के हाथ गोड़ तोहार तूर के बैठाई देब घर मा। अरे का होइगा पुकारू भैया, काहे लौंडवा का एतना डांटे डारत हो? मने कवन एतना बड़ी गलती कई दिहिस? मने ओकर शादी बियाह कराए दिहो और घर मा दुलहिन बहुरिया बैठी ही और मुहारे तू खड़ा होइके ओका कहत हो कि तोहार हाथ गोड़ तोड़ के तुहें खटिया बैठाई देब। मने उ पतोहिया घर में बैठ के उ का सोचत होई, दूसरे घर के जौन है बिटिया है तोहरे घर मा बैठी ही और तू ऐसन ऐसन काम करत हो। ऐसन काम ना करो भैया, लड़के बच्चन के जब शादी बियाह होइ जात है तो ऐसन जौन है दुर्व्यवहार उनके साथे नहीं करना चाहिए बाबू। तब तोहरे ही लोग बताओ कि हम का करी, जब ई एतना नालायक है, एतना नाकारा है तो हम का करी? और ऊपर से ये हमरे ऊपर अंगिरात हैं, ये ससुरऊ ई नाई सोचत हैं केहू आपन इन्हें बिटिया दई दीसी। मने बताओ इनके कवन गुण है, ना ये पढ़े हैं, ना ये लिखे हैं, इन्हें केहू बिटिया दई दीसी। यह बहुत होई गए कि इनके बियाह होई गए, नहीं इनके बिहवई नहीं हुअत। और देख लियो इनके ऊपर से ते ई कहत हैं कि काहे ने हमार बियाह धनिकहा घरे किहो, हम्मे जौन है कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन सब कुछ हमार दहेज से घर भर जाए के चाही। फ्रिज कूलर पाए के जौन है अपने मेहरारू के साथे गर्मी मा हम चैन से सोइत। मने बताओ इनके ई कौनो बात हुए? मने इन्हें ससुरऊ का ई नाय मालूम है कि कितना झूठ बोल के, कितना मक्कारी कई के तो इनके हम बियाह कराए पाहन, इनके बियाह हुअत। इतना इतना झूठ बोलेन तो इनके बियाह भय, ओकरे बाद इन्हें दहेज चाही। कहो नरदाहे भैया, ऐसन कौन बात है कि जौन है गरीब घर के बिटिया जौन है सकून मा नाय रखत ही, अमीर घर के बिटिया सकून मा रखत ही, ऐसे बात है? काव नाई तुहें मिला भैया? मने बताओ, लड़किया मा कौनो ऐब है कि मने तुहें खाना पानी नाई देती, कि प्यार मोहब्बत नाई करत ही, कि खाना पानी तोहरे बप्पा के नाई देती? मने बताओ कौन कमी है भैया? कौन दुख है भैया? कौन तकलीफ तुहें है? तू काहे यस कहत हो कि जौन है धनिकहा घर के बिटिया चाही? मने तुहें संतुष्टि नाई है, तुहें काव नाई पाया हो, कौन परेशानी तुहें है? ई बताई दो बेटा हमें कि जौन है केहू के धना तोहरे लगा कई दिन बची? अगर अपना नाई कमाए खाए सकत हो, केहू तुहें लाद दिए रुपया रुपया, तो कई दिन ओकर रुपया तू खर्चा करबो? ऐसन बात नाई करे के चाही। नाही काका, ऐसन कौनो बात हइये ना है कि उ हमार सेवा पानी नाई करत हुए या बप्पा हमरे खाना पानी नाई देत हुए। ई जान लियो काका कि 4 बजे जाग जात ही सुबेरे, और 4 बजे से उठ के नहाए धोए के घर दुआर चूल्हा चौकी बहारब सैतब माजब धोइब कुल करे के बाद जात ही बप्पा के गोड़ छुए के बाद आवत ही हमार गोड़ छुअत ही। पूजा पाठ कई के ओकरे बाद खाना बनावत ही। यह तरह के तकलीफ कौनो काका लोग हइये ना है। बहुत गुणवान और बहुत सुशील मेहरारू पाए हन काका हम। तो एक बात हम नाई बूझ पाइत हन बाबू नरदाहे, जब कुल गुणा तोहरे मेहररुआ मा हइये है तो तुहें तकलीफिया कौने बात के है कि तू जौन है धनिकहा घर के बिटिया हेरत हो? अरे काका, ई कहित हन कि बप्पा हमरे अगर हमार बिहवा धनिकहा घरे कइ देते तो यतना दहेज मिलत कि कुल अपने घरा भरी जात। और ई जौन खपड़ा घर मा हम्मे राखत हैं, ई कुल मिनटियन दुई तल्ला मकान बन जात, कौनो परेशानी होबे न करत, कूलर लाग जात, एसी लाग जात, पंखा लाग जात। अब बताओ काका, यही गर्मिया मा हमार जान जात है एकदम। और घरा काका लोग बढ़िया से बनी जात तो अपने मेहरारू का लइके ही सकून से आराम से रहित खाइत, कौनो टेंशन ना है। मने ये हमार बाप ना होइके हमार दुश्मन भए हैं। मने बताओ, यही गर्मी मा हमें खपड़ा घर मा राखे हैं और पंखा नाई, कूलर नाई, कुछ नाई लगवाए हैं, गर्मी मा हमार जान निकरा चला जात है। ई बात तू बहुत गलत कह डारियो नरदाहे कि जौन ई बाप नाई हमार दुश्मन है। तोहार ऐसन जैसन बाप है कि तू बहुत संतुष्ट हो, बहुत नीक सुख हो, और हमार कहूँ तोहसे पाला पड़ जात, तू हमार बेटवा होते हो तो यतना चुतरे पे ही मुगदर से मारी तोहार कुल सारा नस ढील होइ जात। और वही मुगदर से मारत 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 तुहें पंचर कई कई घर से भगाई दीत हम। तोहरे जैसन नाकारा निठल्ला बहल्ला आदमी का यहाँ पालत है, उहे बहुत बड़ी बात है। हमार होत तो तुहें मार के यहाँ से खेद दीत। और बात रहि गए पुकारू बाबू के, पुकारू बाबू बहुत सम्मानित आदमी है और वह तुहें समाज के हिसाब से सब कुछ दियक के तुहें पाल पोस के यतना बड़ा किहिन और तू उन्हें दुश्मन कहत हो। और तू ई नाई सोचत हो कि उनके तोहरे ऊपर यतना एहसान है, तुहें जौने हिसाब से वह राखत हैं वह हिसाब से बहुत बढ़िया काम किहिन, लेकिन तू लड़िका होई के उनके नाम डुबाई दिहो। ऐसन नाकारा लड़िका ना पैदा हुए तब्बे ठीक है। तो तू अत ना करो बाबू, आग ना मूतो, जौन वह कहें उहे करो बाबू, ऐसन काम नाई करे के चाही, बड़ा बुजुर्ग हैं और तू उन्हें ऐसे ऐसे बताओ। और जितना सुकून बाबू खपड़ेल घर मा मिट्टी के दीवाल मा सुकून है, उतना सुकून जौन है पक्का मकान मा नाई है। और एक बात सुन लियो, जे एसी मा रहत है तेकर जिंदगिया दवाइये मा बीतत है, जिंदगी भर दवाई करावत करावत मरा जात है एसी मा रह के। आराम से यहाँ प्राकृतिक हवा खाओ और एसी कूलर का सपना छोड़ दियो बाबू, आराम से ही बैठो वसहरा मा, एकदम ठंडी हवा लागत है और सुकून से रहो, एसी कूलर का सपना दियो छोड़।